के दे आओ, और अपने दीदी के लियाए लाओ वहर से। और हाँ बेटवा, रास्ते में 1 किलो लड्डू ले लिहो। रस्ते में 1 किलो लड्डू ले लेबे? तो मम्मी, जात के लिए खाए कि आवत के लिए खाए? एह, दहिजरा के पूते, मारब निपुर जाबो वही लागे। हैं, आवत के का करे लेबो, जब दीदी ही अपने जाए तब रस्तों में ले लिहो। अरे हम सोचन कि हमें खाए वाए के मन कहत हो तोहार, तो कहे हो कि रस्तों में ले लियो लड्डू। नाही, अपना खरती नाही कहत रहन, हम बच्ची खरती कहत रहन, जानियो। मने जाबो ही, उनके बूढ़ा उढ़ा बाटी छूछे चला जाबो तो का कहिए कि ये धान गेहूं बांधी लाए है तो एक नाते नाही लेके आई माल मीठा। अरे लेके जायो, दई दिहो, और ओकरे बाद गोड़ धई लिहो बूढ़ा कहिया, और अपने जीजो का गोड़ धई लिहो, जानियो, और दीदी का गोड़ धई लिहो वहाँ, वो झगड़ा चाहे जौन किहो। अम्मा, बुढ़िया तो बड़ी खराब ही है। वो का करे पठई दीदी कहिया, बड़ी नौटंकी करत ही, कड़बड़ कड़बड़ करती है। मना कहत है कि गटइया दबाई देई ओकर, लेकिन बस अब रिश्तेदार सोच के नहीं कुछ बोली थे। अच्छा चलो, ऐसा नहीं कहे चाहिए बच्चा। का बताई भैया बहिनी बाबू लोग, अकेल लड़िका पर बियाह नाई करे के चाही। इहे देखो हमार अकेल लड़िका देख के हमरे अम्मा बाबू बियाह कई दिहिन ना। आज हम झंखित है नैहरे जाए खरती, कौनो त्योहार पर जात है ना, तो हमरे बूढ़ा का कहिहैं, "नहीं, नहीं, नैहरे नहीं जाए के, नैहरे नहीं जाए के, हमरे चार ठे बिटिया आवत ही, बनाई खवाई के, काम के करी घर के?" यही में बाझी रह जाइत हम। अब यही में दुइ तीन जनी देवरान जेठान जे होइत, तो हमहू सरक जाइत कल्ले से हियाँ। अपन करती, अरे दुइ दाई वही जाती तो चार दाई हमहू चली जाइत नैहरे, लेकिन अब नहीं जाए पाइत है, लटकी है। अरे पतोहिया, कहा तो दुइ ठू कई देई, दुइ जने होइ जाए, लेकिन हिस्सा तोहरे बटी। अरे नाही अम्मा, नाही, रहै दियो, हम अकेले कइ लेब, मेहनत कइ लेब, लेकिन रहै दियो। हाँ, नहीं तो नाही जाब नैहरे और का, बाद में चली जाब, कहियो एक दिन के लिए टहर घूमि आइब। देखा तो बहिनी लोग, एका पता ही नहीं कि बुढ़ौती में अब हमरे हुआ बनाई करिहैं, लेकिन देखा कितना डेरात है। धाना ना बांटा है, कमवा कुल कइले हैं ये। तो जब धाना कुल चाही तो कमवा कुल करो ना, काहे ना करो? चार ठो बहिन बिटिया हमरे बाटी के देखी, देखो। अम्मा, होलिया के दिना काव काव बनी, कुल मगाए वगाए लियो, पहिले वैसे तो इंतजाम कइ लियो। हाँ रे नाही दुलहिन, तू चिंता ना करो, आवत है रीतवा नीतवा गीतवा सीतवा, चारों मिली, जौन कहिहैं तौन बनी। अरे मोरी माई रे, मरि गयो हम। वही चार जनी आई हैं, उनके चार चार ठई लड़की आई हैं, तो सारा दिन हमें खाना पानी बनावत बीत जाई। एह झाड़ू पोछा मारब, वह झाड़ू पोछा मारब, वह कथरी बिछौना बिछाई, वह तकिया लगाई, हमार तो यही बीत जाई। अरे बाप रे बाप, करिहाँ टूट जाई। का होई गए? कौनो तकलीफ होई गए हमरे बिटियन के आवत? अरे नाही अम्मा, हम सोचत रहे ना कि चारों नंद हमारी आई हैं, रंग खेला जाई, जोगीना गावा जाई, ढोल बजावा जाई, नाचा कूदा जाई, यह कुछ सोचत रहे ना अम्मा। तो का सोचत रहे हो, हमें कुल पता है। तोहरे कुछ आवत जात है, आवत जात हो तो गाय के सुनाओ जोगीना। हाँ, हाँ, अम्मा, सुनाई थे, सुनाई थे। अम्मा, वो गनवा सुनाई दी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। रह, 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 रह दे। हाँ, हम जान गए, त कौन गाना सुने, रह दे। दीदी पाए लागी, दीदी पाए लागी, अब्बा नमस्ते। अरे हमार भैया आई गए, हमार भैया, अरे दादा रे दादा। देख पतोहिया, भैया का लेके आए हैं। बाबू, होली के खर्चा तो होई गए। अरे दीदी, उतरवाओ तो, गरुआन है। लागत है कुछ ढेर लेके आया है का, भर के बोरवा लेके आया है। अरे पतोहिया, का ताकत है ठाड़े ठाड़े? उतरवा बोरा और भैया के ले जा पानी नहीं पियाओ, खाए खाए खवाओ। अरे भैया, ये है ना धरो, ये काम करो ना, अब यहूँ से घिरा के ले जाए परी अंदरवा धरे के लिए। चलो इसे अंदरवा धर दियो। अम्मा काव काव दिही है रे भैया? अम्मा का बताई, लागत है पगला आई गई। एक तो कहती जाओ दीदी कल ले आओ, अब जब तुम्हें आने आए ना तो चाउर और का भेजे के जरूरत रहा? चाउर, अचार, खटाई, हेन तेन जौन कुछ पाई बाँट दी है, मुड़े गरुआई तो हम हई। ना, ना, नहीं भैया, बहुत बढ़िया की है। समधी हमें खरती इतना कुले बांध के भेज दी, बहुत बढ़िया की। लेकिन एक बात ये है, पठाई तो ना पाई बबही हम। अम्मा, उ काहे? का बात है, काहे नहीं जइहें? अरे भैया, ऐसन है ना, हमरे कुल बिटिया आवत ही यही होलिया महिया कि भौजाई से मिल लिया, वैसे नैहर में सबसे मिल भेटाई लिया। अब बताए वे नैहरे चली गई हैं, तो फिर खाना पानी के बनाई बनाई? अरे तो वैसे अपना नहीं कुछ कह पाती का? नहीं, नहीं, भैया, ऐसन है ना कि चार ठे हमरे बिटिया ही आवत हैं, तो वो ऐसा खाना पानी थोड़ी ना बनाई है। दुल्हन रही है तो खाना पानी बनाई है, खवाई है सबका। काहे से, होली महिया, गुलगुला, गोझिया, पकौड़ी, सकौड़ी, लकौड़ी कुल बने का है, तो ये अपन बनाई है, वो सब अपने लड़कन बच्चन में बाज रहा थी, बड़ा नेटा नेटा लड़के है कुल। हाँ, हमेशा नेटा में पोछत बीतत है। ओहो, बुढ़ंचा, बस तो कहिए हमार नतिया बड़ा सुन्नर है, बड़ा नीक है। ऐस कहिए कि नेटहा पोटहा है। का कहे पतोहिया? कुछ नाई अम्मा, यह कहत रहन ना कि 4 दिन के लिए भेज देतू, चली जाइत, फिर चली आइब। ना, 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 बिल्कुल नाई जाए के है। एक कदम नाई बहिरे घर से निकाले के बाटे, बिल्कुल नाई जाओ, यहीं रहो। यानी हम तो कही थे गोझिया गुलगुला जौन बनावे के तौन बनाई लियो, पनीर के सब्जी और पकौड़ी और दाल भरी और सादी पूड़ी और पुलाव, ये सब वह दिन बनायो। अरे अम्मा, हमरे माई बहुत महान रही, हमरे लड़िकौ कहत रही न कि बुआ आई हैं, बुआ आई हैं, कुल बड़ा खुश है रहिए, देखत हुई अम्मा, चली जाए दो, आखिर में होली में है, चली आई हैं, 2 दिन में चली आई हैं। मने होलिये में हमरे हियाँ कमवा बाटे, तब जब होलिये में ना रहिए तो कहिया रहिए ये? ठीक है, नहीं मानत हो, जिदान हो, अब इनहू जाए के चरचरान है उलरते हैं, तो जाओ लेके जाओ, हमेशा के लिए लेके जाओ, ले जाओ, ले जाओ, हमेशा के लिए ले जाओ, हमें जरूरत नहीं है, ले जाओ, जाओ तू जाओ, हे महारानी, जाओ, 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 तैयार हो जाओ, जाओ। अम्मा गुस्साओ ना, तू जस चाहबो वैसे होई, हम चला जाई थे, लौट जाई थे बिना बहनी के लिए, और का कही। हाँ भैया, जाओ, चला जाओ। सही कहत है अम्मा, आवत है बच्ची तो आखिर के खाना पानी बनाई खवाई, चार ठई उनके लड़के है, त्योहार बाटे। का बात है बिटिया, अबहीं हमार देखाए नाई परी। बताओ, गाँव में सबके बिटिया आई गई, हमार बिटिया अबहीं नाई देखाए परी। पता नाई कहाँ रह गई, हमरे जीव का लाग बाटे। सबके बिटिया आई गई, हम दौड़ दौड़ रास्ता देखी तो हमार बिटिया अबहीं नाई आए। ये पतोहिया, अरे फोनवा लगाओ बच्ची, कहिया देख का भय। अबहीं देखाए नाई परी, सबके बिटिया आई गई। देखी और गाँव बढ़ी का होइ सकत हमार बच्चा अब देखाए पड़ जाए। आवत हुए। देखित बाटे गाँव के कुल बिटिया आवत हैं, हमार बच्ची नाई आवत हैं। पतोहिया रे, अरे फोनवा लगाओ ई। अम्मा काउ कही, बच्ची के लगे फोन करे ना, बच्ची फोनवे नाई उठावत है। पता नहीं कान का भय, औते नहीं, अम्मा जान झगड़ा वगड़ा तो नहीं भय उनके बूढ़ा उढ़ा से या। हमें पता है, वो बुढ़िया बहुत हराम काटी है नेटरिया। लेकिन पता नहीं कान का है अम्मा, हमार जियरा कहत है ना कि बच्ची त्योहारों में अइहैं चाहे झगड़ा लड़ाई करके अइहैं। बताओ, गोझिया गुलगुला इतना कुल हम फेंट फाट के धै आई, मने नहीं कहत बनावे कहिया। बच्चिया नहीं अइहैं तो के का करती बनाई? नानी नमस्ते। अरे हमार भैया लड्डू, आई गए लड्डू, अरे हमार पुतवा तू। अरे हमार बच्ची, तोहरे बिना घर सूना रहा, घर सूना रहा, गोरते रहन ये हमरे सब खड़ी होई के। लड्डू चुम्मा दे दे तो। मामी। अम्मा पाए लागियो। जेव नेके रहा हमार बच्ची, हमार सुग्गा, तुहें हम अगोरते रह गयन, घरे न गयन। हम कहन जब तक हमार बच्ची नाई आई गई है तब तक हम घरे नाई जावे। का करी हमार बच्ची, जियरा तोहरा ही में लाग रहा। तू ना वैसे रही है, देखी तो बाटे। सब आवत है, तू ना आवत हो। बच्ची तू ना आवत तो होलिया सून होई जात, कौनो रौनक ना रही जात। हमार बच्ची बहुत बढ़िया किहू चली आयु। अरे अम्मा ते भनवे से रुआवत बाटी, गौवा घरा छोड़ के आए के रोडवा खड़ी होई के अगोरती रही। बहुत बढ़िया किहू हमार बच्ची चली आयु। तू ना आवतू ना तो अम्मा बेचैन रहती। अच्छा, अच्छा भौजी, लेकिन एक बात बताओ भौजी, तू काहे नहीं गई अपने नैहरवा? अरे कैसे चली गई है? बहुत बहन जाए कहीं हम ना जाए दिहन, हैं? आ रहे हैं भैया आने। हम लोग आज हम कहीं जा भैया हम ना भेज पाई वहाँ। मैंने चार ठाई हमरे बेटिया आई हैं, नाती पोता आई हैं, तब के बनाई खवाई पियाई? हमरे घरे काम है तो मैंने भेज दी वहाँ, हुड़दंगा मारे कहीं ना। हे अम्मा, का बताई, हमसे आए के बहुत बड़ी गलती होई गए। गलती होई गए? ये का बच्ची? का होई गए? अम्मा, हमरा ननद लोग आवत बाटी, तो अब नंदियन के छोड़ के हम आई अच्छी बात नहीं है, उन्हों सबका बनावे खवावे के परत है, चार ठे लड़के लेके आई। अब अम्मा तू बताए दी, हमरे ज्ञान होई कि हम जाई थे अम्मा लौट के। चल रे टुनटुनवा, चल बेटा। अरे बिटिया, ई तू का कहत बाटू? तोहार ननद आवत ही तो आपन बनावे खा, चाउर दाल पिसान खाए लाई हो कि घर खाए लाई बाटे? आपन कहियो करा खा, सबका ठेका तू नाई रहे बाटू, जानो के नाही। ओए अम्मा, मने तोहरे बिटियवन के भौजी ठिया काली ही बनाए खवावे के लिए। मने उनके मम्मी नाई अगोरत हुई हैं, उनके मम्मियों खड़ी होई कैसे अगोरत हुई हैं तोहरी निहायत कि हमार बिटियावा आई तो होली मनावा जाई, बनावा खावा जाई। अम्मा, तू खड़ी होई के अगोरत है, तोहार बिटियावा आई गई, तू देख के कितना खुश होई गई। और उनके अम्मा खड़ी होई के अगोरत हुई हैं, उनके बिटियावा नाई जाई तो उनके जियरा से पूछो। हमार बिट्टी, गलती तो हमसे बहुत बड़ी भई, हम इतना दूर तक नाई सोच पाएन बच्ची, हमें अपने खुशी देखात रहा, हम दूसरे नाई सोच पाएन। दुल्हन, जाओ, जाओ, तैयार हो जाओ और रुपया पैसा दे दीत बाटो, भैया से कही तो ले जाए, छोड़ी आवे। जाओ दुल्हन, चली जाओ, हम जौन गलती करन तौन हमरे गलती माफ करो। अब अम्मा अइसन है ना, बच्ची आइ गई बाटे तो रही जाई, रहइ दियो ना जाई। आखिर के करी धरी खाना पानी, के कुल बनाई वनाई? नाहीं भौजी नाहीं, जाओ, जाओ, जाओ अपने नैहरे जाओ। होली होइ जाई, ओकरे दूसरे तीसरे दिन चली आयो, जानियो। हमहू अपने घर बनाई खाई तो बनाई खाई लेब, जानियो, सारा काम कइ लेबे। हमरहू घरे चार ठू छह ठू हमरे नंदी बाटी, सब आवत बाटी, चार ठे उनके लड़के आवत है, खाना पानी कुल बनाई खवाई हमारे ड्यूटी रहत है। तो तू बताओ, जब हम अपने इतना कइ लीत बाटे, तो मम्मी के खाना पानी नाहीं बनाए खवाए पाए, तोहार घर दुआर नाहीं सिरज पाए? अरे तोहरे वार चार घर सिरज देई हम। ठीक है हमार बच्ची, ऐसे तोहरे यस ननद भगवान करे सबका मिले, ताकि ननद भौजाई झगड़े खत्म होइ जाए। तो भैया बहिनी बाबू लोग, ई वीडियो कैसन लागा, आप सब कमेंट, लाइक, शेयर कइके जरूर बतायो। आ सब ये सोचत है भैया कि हमार पतोहिया ना जाए, हमरे घर ही रहे, बिटिया के जाए लियाई लाई। लेकिन भैया बहिनी बाबू लोग, सोच बदलो सोच, ठीक है, सबके खुशी हुए का हक है।